बस, अब ना मारे, बस का। मरबू ना तो। तब पूजा करे का, बता दे। खड़ा हो। छोड़े कहाँ तो? भाई, कैसे? भाई, किया, पूजा करे। ये, ले, हमारा दवा, अब ना, अब दवा ना। No, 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 no. इस समय आजकल बा पानी काढ़े लायक है। और कतौ केहू पानी काढ़त होए, और केहू कतौ चारों ओरी पानी काढ़ब बंद होइ गया। लेकिन अबे हमरे घरे अबे पानी न तो घरे वाले सही हन, न यही गाँव देश के केहू प्रधाने प्रधान, नेता विधायक सही बाटेन। अबहीं तक पानी काढ़ब जिंदगी भर, जमाना कहाँ से कहाँ चला गा। ये तो एस तो मन कहाँ ढकेल दे, बल्टी चली। न काढ़ब आज पानी। एकदम जीव उबियाए के जब से आए बियाह कई के यही घरे गाँव देश में। पता ना कहाँ कहाँ लिए, नैहरवा वाले के मन कहा त खूबे गरियाई। जो लिए कि यहाँ जंगल में बियाह कई देहन। यहाँ जवन हमें पानी काढ़त काढ़त हमार जिंदगी जर जात ह। न तो वहीं सही रहन, न घरे दुआर लायक मिला। घर दुआर तो जौन बा बटबे की है, ये गाँव देश में खाली वोट ले आवत हन नेता विधायक। ना केहू पूछे आए कि हाँ, जौन पानी काढ़त हऊ, तू पानी पियत हऊ, एक ठे नलकवई लगवाई देई। केहू अब ना केहू देखे है, खाली वोट लेवे दे है। और घरे के मनई एक जना कमाई मांग लागई बा, एक ठे नलका लगवाओ ना आटत बाटे कि लगवाई देई। एक दिन से बढ़िया तो वही दिन रहा, कम से कम पानी तो ना काढ़े के होत रहा है। जमाना कहाँ से कहाँ चला गा, बाकी हमरे घरे केहू ना लायक बा, सब नालायक बा। घरे के मनइयो और नेता विधायक सब। जात ना, ये मन का छोड़ दी, हम गड़गड़ाई चला जाए। अरे राम रे, अरे बप्पा हो बप्पा, पनिया कढ़वा कढ़वा इन्हें जनवा ले ले का रे, कि रावण मुँह फुकौनन, इन्हें घर आए के तो हमार किस्मतिये फूट गई। पता ना कहाँ से बैठा हुआ रहने इन्हें, पुराने जमाने के जानवर कुल। कहो, ए, तोहे का थई? का हो? तू वही मोबाइल ये देखबू? का करी? का करी? करबू का? अकेले पानी काढ़ के तोहे हम देई? कितना दिन तोहे दे पानी काढ़ के? झिनझिनावत का हो, ऐसे सब बात करा ना, का झिनझिनावत का? कैसे बात करी? इसे खड़े होके एक बूंद पानी ना है। का करे, एक बूंद पानी ना है? जाए काढ़ा, अब हम ना काढ़ के देब। कुछ ना काढ़ब, हम काहे काढ़ी? नहीं ना, तुला नहीं पानी काढ़ा है। काढ़बू ना का, बड़की राजा साहब घरे का आइल हो, हम काढ़ के देब। तू तारो आगे का पे लगवा छे ठंडा रोल ना। हम ना, हम ना क्यों लगवा दे, हम तो कहाँ से लगवा दे? कर झिनझिनावत जा अपन करा। झिनझिनाइबे करब ना, चल काढ़ के जा। हमने जब काढ़ा है। हम आहू ना देब, अब नहाऊ खूब पता लागे, अब काढ़ा हम। हमार शरीर कैसन होइ गई? शरीर हमार ना देखत हऊ, चुचुक के छोहाड़ा होइ गए, छोहाड़ा। इतना मोट के ना रहती तो और का जानी का चुचुक के छोहाड़ा होइ गए। अब वही का इहाँ रहे, इहाँ जब आए रहे, पानी काढ़त काढ़त ई दशा होइ गई, देखत ना हो, हाथ देखा, अंगुरी देखा या, देखा कुल, कैसन होइ गई दशा हमार बिगड़ गई एकदम। तोरा ना समझ में आवत, चली दो बाल्टी काढ़ी, पढ़बू ना तो कैसे पैबू पनिया? तू हमें अब्बर पाओ का सजन, हमें हमेशा झिनझिनावल कर। अब्बर का खातू ना, एक कढ़ैया खाए के बनाए तो ना खा। बनाए ना गुजारा, हाँ, गुजारा ना, जा पानी काढ़े। काढ़बू ने कैसे? बनाई तो खियाई था, हम मारी तो धोई था। हम आहू में नहीं किया रे, तबो काढ़त रहे, हम ना जब पानी काढ़े, बस कह देना जब ना। कैसे ना जाबू हो? ऐसे ही ना जा। जा, लेकिन अपना खखरा को ही नरम ढील देबे। नहीं ढीले बाटू, ओके बिना जांगर होगी तो काढ़ लो उसे। जाना रोके बिना कहा तो वहाँ गिरा खुमुज के पहिया उठी। हुमचे बाटू बड़ी आई हो। अरे, अरे। जैसे हुमचे भरे जांगर ना, ऐसे काढ़ लेवा कर, हमरे के मत आवा कर, चाव, चाव, चाव कर अभी। जिंदगी भर तोहे काढ़ के देख छीटा ले रही है। मत दो कर, काढ़ के तो अपने बिना काढ़ लो, अरे, झगड़ा मत कर। कर, कर, अब ना दो चार हाथ धर दे, पाए सही हो जाबू। बैठे बैठे तोहे पानी देबे हैं, दो चार ठे जौनी दिन जड़ दे, दौड़त के जाबू, काढ़े लगबू। हथवा में दही हम ना जमाए रही, हम जड़ दे बता देत हई। जेठान हो, जेठानी मत इंद्रा करा यार। काहे हमें मारबे? तुम्हें मारबू? हाँ, मारब। मारे बाटू। मारब। कहू तो मार के दिखाई। ले, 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 ले। बस, अब हम मारे लगे। बस का? मारबू हमें तो? तहर पूजा करब का? हम बता नहीं। तू करत हो, तू खड़ा हो। छोड़े कहाँ था? धर के ऐसे मारब बैठ जिया, बुझो ना, आयो पूजा आवे। ये अब ले, ले हमारा दवा, अब ना मारो तो, अब दवा ना मारो, अब ना मारो, अब ना मारो। हेलो गाइस, हाय, आप लोग कैसे हैं? उम्मीद करते हैं अच्छे ही होंगे। भैया, अगर ई हमार मार झगड़ा झोटा झोटी पसंद आवे तो चैनलवा के लाइक कर दे, सब्सक्राइब जिन करे। काहे से कि सोचत होबा, जही वीडियो देखा, जही वीडियो देखा, उहे कहे सब्सक्राइब कर दे भैया, सब्सक्राइब कर दे भैया, सब्सक्राइब मन कहे तो करे, नहीं जिन करे। वीडियो देखा, अगर मार झगड़ा अच्छा लगा होय तो ओके कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताए।